जैसे सपरी। चाभी लई गइलै सजनवा कैसे सपरी, आंगन रोवत है ललनवा कैसे सपरी। सासु जवइहैं देवता मनइहैं आपन मांगै नेग। सासु जवइहैं देवता मनइहैं आपन मांगै नेग। अरे नेग के बदला ठंगा देखइबै गए पिया परदेस, चाभी लई गए सजनवा कैसे सपरी। आंगन रोवत है ललनवा कैसे सपरी। जेठनी जवइहैं पिपरी पिसइहैं आपन मांगै नेग। जेठनी जवइहैं पिपरी पिसइहैं आपन मांगै नेग। नेग के बदला ठंगा देखइबै गए पिया परदेस, चाभी लई गए सजनवा कैसे सपरी। हो आंगन रोवत है ललनवा कैसे सपरी। ननदि जवइहैं ठुमका लगइहैं, ननदि जवइहैं कजरा लगइहैं आपन मांगै नेग। नेग के बदला ठंगा देखइबै गए पिया परदेस, चाभी लई गइलै सजनवा कैसे सपरी। आंगन रोवत है ललनवा कैसे सपरी। या अम्मा, अम्मा हो, अरे छोटकू कहाँ सूतत है दादा? हमार करिहइया एतना पिराती है, एतना पिराती है, कुछ हमरी समझ मा नाई आवती है। काउ हम करी, काउ ना करी? कहाँ है अम्मा छोटकू? का भई दुलहिन, अभी ले तो उ सूतत है, कौनो दुख गरुआई गई है का तुहैं? आँय? का करबू? अरे नौवा लागी गई है, साझे सुकुर मा होवइये है, तो यहौ नाहीं कहती कि अपने छोटकी बहिन का बलवाई लेई, कम से कम सौरी संघा कई देई। बलवावे के त बलवाइये लेइत माई, बलवाई लेइत, लेकिन हमार माई कहत हिन कि वह घर मा जाबू, जवान जवान लड़के हैं, वैसे जवान दमाद है, वैसे जवान दमाद के भाई हैं, त ई न हुए कहूँ लफंगा कई जाओ, तो लफंगा कई जाबो तो केकर बदनामी होई? यही के नाता हमार महतारी हमरी खिया नाई भेजती है हमरी बहिन का। लेकिन देखो बूढ़ा, अगर छोट हिन आई जइहें तो हमें कवन बुराई होई? आय, हमरी दुखा मा खड़ी होई जइहें, एतना तो हम कहे लायक के रहब कि हमरी बहिनिया आए रही हमरी दुखा मा। ले देखो, यह आइ गई है। अभी ले हम टर टर बलावत रहेन हैं, तो एकरी बोली नाहीं निकलत रही कि बोली निकल जाए। अब इनके जब कनवा भनकिया परा है कि भौजी के नैहरे जाए के है, उनकी छोटकी बहिन का लावे, देखो कैसे झटाक से उठ के आई है। का हुआ भौजी? आय बड़की भौजी, तू हमें बलाई रहा? हे भैया, आयन रहा तोहरी लगा, तोहरी लगा आयन रहा छोटकू कि चला जाते तनी हमरी छोटकी बहिन का लियाए लौते। अब हमार अब उठब बैठब का भारू होई गई है, ना काम काज कई मिलती है, ना खाना पानी बनाई मिलती है, ना लड़कन का कच्छी टूका धोई मिलती है, तो नाई है, चला जाते हमरी बहिनिया के छोटकी लियाए लौते। हाँ, हाँ, काहे नाई बड़की भौजी, जब तू कहि दिहू है, तब तो जाए के हम तोहरी बहिन का लइके अइबे करब। ई कहाँ है कि तोहरी बहिन का हम आने नाई जाबे, लेकिन तू बढ़िया से रहे, आपन ख्याल करियो एक दिन खाती, ओकरी बाद में तोहार बहिन छोटकी आई के तोहार ख्याल करिहैं। अरे चिरकुटवा, और कहूँ जाए के हुआ था तोके, त कहबे माई हमें केरावा चाही, केरउआ लइ लेबे तब जाबे, वैसने नाई जाबे। अब आज जब मोटकी के नैहरे जाए के सुने हस, तब काहे नाई कुछ बोले? अरे माई, उ काव है ना कि अब्बे जो कहूँ हम मुँह खोल देबे, तो तोहरे दुनहु जनी मिलके हमें भौजी के नैहरे जाए नाई देबो, भौजी के छोटकी बहिन का लावे नाई देबो। तो यही के नाता हम छोटकी बहिन के भौजी के लई आइत हन, ओकरी बाद में हम पूरी बात के जवाब दई देबे, समझियो? अरे बाप रे दादा, कुछ दाल मा काला तौ नाई चलत है मोटकनी के बहिन के चक्कर मा। हम्मे लागत है तनी सुन्नर चिक्कन है ना मोटकनी के बहिन, यही के नाता कुछ हम्मे घुटाला देखात है। अगर जो कहूँ घुटाला होइ जाई तब तो हमारी गटई कटि जाई। का भाई बूढ़ा, कुछ सोचत है यो? अरे नाहीं, नाहीं, नाहीं मोटका दुलहिन, कुछ नाहीं सोचत रहेन है। का सोचब? यही कहत रहेन कि देखो हमार चिरकुटवा इतना जल्दी तैयार होइ गई है जाए खातिर, त नाहीं है अपन जितने जल्दी पहुँच जाई उनकी मोहरवा पा, उतने जल्दी अपन लियाई के लइके चला आई। देरी नाहीं करी कि देरी करे मा बाझी जाए, काहे कि देखो जून होइ गई है, पीरा गरहुआत है, त कब कैसन दुख होइ जाए कौनो पता नाहीं है। त समझियो, अपने माई के बलाए लिहौ। अरे नाहीं बूढ़ा, हमार छोटकी बहिन, हमार छोटकी बहिन एतनी काम काजू है कि पूरी काम अकेले संभार लेई, और केहू के जरूरत नाहीं पड़ी कि और केहू के जरूरत पड़े। पहिले वके आवे तो दिया हियाँ ले। ए छोटकू, जाओ अब देर ना करो भैया, जाओ, हमार पेटवा बहुत पिराती है। अरे हमार माई रे दादा, जैसे लागत है कि हमरी परनवा निकर जाई, आज हम्मे जिंदा नाहीं रहे के है। अरे नाहीं, नाहीं मोटका दुलहिन, ऐसा नाहीं कहे के चाही। यह मनाओ भगवान से कि या भगवान जैसे दिहा हो वैसे चिकने चिकने मनई करो दुन्हो जने का। अपन दुनिया मा हमरे दुन्हो जने करी खाई रही आराम से, सभे लोगन चुम्मे चाटे खेलें खेलावें, यतने बहुत काफी है। उ तो हइये है बूढ़ा, उ तो हइये है, लेकिन हमार पिरवा देख के हम्मे ऐसे लागत है कि हमार तबीयती ज्यादा खराब होइ जाई। और हइयो नाहीं है कि हमरे बबुआ के बप्पा हुआँ घरा, का करी? तनी भर तुही नाहीं सोचती कि लाओ फोनवा मिलाए देई, कब काव कैसन हुअती है, आय? के जानती है कि केकर कैसन घटना घटा है, कवन अन्हारी हुए वाला है, तो तनी फोन मिलाए देई, हमरे बबुआ के पापा घरा चला आवे। हरियर बन कै सुगनवा हरिया जी से कहि द्यौ, समिया जी से कहि द्यौ, समिया जी से कहि द्यौ हो, सुगना चारि महीनवा के जाड़ा घर कै चला आवै, घर कै चला आवै हो। हरियर बन कै सुगनवा समिया जी से कहि द्यौ, समिया जी से कहि द्यौ हो, सुगना चारि महीनवा के जाड़ा घर के चला आवै, घर के चला आवै हो। बाबू भैया बहिनी लोग, यतने में हमार बबुआ के बप्पा का जवाब दिहिन है, आगे सुनव। हरियर बन कै सुगनवा धनिया जी से कहि द्यौ, धनिया जी से कहि द्यौ हो, सुगना सतरंग दुलैया भेजैबै, घर कै नाही अइबै, घर कै नाही आइब हो। सुगना धनिया जी से कहि द्यौ, सतरंग दुलैया भेजैबै, घर कै नाही आइब, घर कै नाही आइब हो। देखत हो बाबू भैया बहिनी, ठंडी के नाता हमार करेजा कांपत है, लेकिन हमरे बबुआ के बप्पा एतना निसोखी, एतना बेदर्दी हईं, इहउ नाहीं कहतिन कि लाओ ठंडिया मा कम से कम मेहररुआ के लगा रही, एतना वनके तरस नाहीं आवत है। आय, 9 महीना के लड़िका पेटे मा वठंगाए हन, कब कैसन काव घटना घटे, एतना ले सोचत नाहीं है। अगर जो कहूँ भगवान छोड़ लिहिन बबुआ के बप्पा से हम्मे, त बबुआ के बप्पा हमरे रोए रोए के जल भरिहैं। अरे छोटकू, जाबो कि नाहीं जाबो? अइसने तू बैठा रहबो? हमरी तबीयतिया ज्यादा खराब होत है। बस भौजी, बस, बस, हम यही लगावे जाइत हन, यही लगावे नहाइबा धोइबे नाहीं करब। अरे केहू घरा में है हो? कहाँ चली गई सभे? गोड़ धरित हन सासू अम्मा, गोड़ धरित हन। खुश रहा छोटका दामाद बाबू, खुश रहा। कैसे देखाने भी नहीं अभी नैया, का बात परी है? बिटिया के तबीयत ठीक है ना? अरे सासू अम्मा, बिटिया के तबीयत तोहरी बहुत गंभीरता मा है। पठइन है कि जाओ हमरी छोटकी बहिन का लियाइ लाओ, तब वह आयन है। कहाँ है तोहार छोटकी बिटिया? ए ललका बहिनी, ललका बहिनी हो, निकरा देखो, देखो तोहरे बहिन के ससुरारी से तोहर बहिन के छोटका देवर आई है तुम्हें आने। जा अपने बहिन खिया। अरे माई, केतना देर भई, अभी ले निकरबे नहीं किहिन है घर मा महकी, कुछ करत हिन। हे छोटका दामाद बाबू, थोड़े के कपड़ा रहा, कपड़ा धोवत हिन बैठ के, कहेन कि धोए दियो, ओकरे बाद में तनी घमौरिया भई है, अपन नहीं है सुखाई जाई, का पहिरिहैं, उनके बप्पा का पहिरिहैं, हम का पहिरबै, तब वही धोवत रही हैं, घमरिया देखी नहीं रहा, तो वह मशीनिया में लगाई है, वही में अपना बैठी हैं। अरे छोटका जीजा, तू आया भाई हो, हम्मे लियावे खातिर? अरे जानत नाई ही हो करेजा, तोहरे नाता हमरी रात भर नींद नाई आवत रही। तब भौजी जब भिनही हमसे कहिन है, तबही हम नहइबा नाई किहन है, वैसे भागन है, कुल्लवा नाई किहन है, मुँहवा नाई धोयन है। चलो अब देर ना करो, चलो भौजी तोहर बैठ के अगोरी करत ही, कहत ही हमार करिहाँव जादी पिराती है, तो जाए के हमरी छोटकी बहिन का लई आवो, तब वह आयन रहा। लेकिन तू जीजा बहुत लफंगा देखाती हो, बहुत लुच्चा देखाती हो। तोहरे संगे साथे में तो हमका डर लागती है जात का। देख ले भाई, हंसी मजाक तो अपनी जगह पर है, समझियो, और प्यार मोहब्बत अपनी जगह पर है। हम तुहसे कौनो भी कीमत पर, कौनो भी कीमत पर बियाह रचाई के रहब, इतना तू जान लियो। अगर अपने बहिन के घर का नाई गई तो तुहका हम यहाँ से भगाई के लइके जाबे, कौनो न कौनो हालत में आपन मेहरारू बनाई के तब रहब, समझियो? काव कही, काव कही या चिरकुट, माई बप्पा के लाज रखे खातिर हमहू को बचे के परती है, नहीं तो अभी हम कबले तोहरे संघरिया मा भाग जाइत। माई बप्पा हमार जानी ना पउतै, लेकिन वन्ही के इज्जत बचावे के नाता हम घर मा महकी कदम नाई निकारन है। अरे, ई तोहरे दुनहो जन काव खुसुर फुसुर लगाई हो, हैं? जाओ देखो बिटियावा के हमरी तबीयत जादी खराब है, तो काहे ते देर करे हस रे ललकी? जा यहाँ से जा। हाँ अम्मा, बस जाइत हन, जाइत हन, है जिनसिया के बेटिया जौन नहीं होता है, पेटिया नीचे वाला लगाई जाती है, उ ढील होई गया रहा, तो वह कसा करत रहेन। ए दामाद बाबू, देखियो हमार बिटिया कहूँ बहिरे नहीं निकर के आवे जाता है, तो तनी ध्यान में रखियो, कहूँ रास्ता में भटक ना जाए, भुलाए ना जाए। देखो सासू अम्मा, तोहरी बिटिया के देही जिसिम मा कौनो गड़बड़ी नाई होई। हम पूरी व्यवस्था के साथ मा आयन है और लइके जाइत हन। जब मन कही तब तू फोन मिलाई दिहो, हम लाई के तोहरी बिटिया के तोहरी हवाले मा कई दियब। ठीक है सासू अम्मा? ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, अब तो हमार यह मन कहत है। काव कहत रही है बूढ़ा, काहे चुपाई मार लिहू है? ए दुलहिन, कहत रहेन है कि तोहरी बहिन का आए इतनी दिन होई गई है, अब पठाई दिया जाए अपने महतारी के लगे, नहीं तो हमार लड़का वही मा बिगड़ जाई। देख लिया बड़की भौजी, जो कुछ होई जाए, इनका हम इनके नैहरे नाई जाए दियब। इनसे हम प्यार किहन है, मोहब्बत किहन है, इनसे हम बियाह करब, और हम नाई जानित हन। सुन लिया बड़की भौजी, माई के बाती पर जाइयो ना। का रे छोटकी, तै यहाँ कुल कई के आए बैठे हस? नहीं दीदी, ऐसन हम कुछ नहीं किहन है। तोहार देवर हमरे पीछे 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 लाग रहती हैं, कहती हैं कि जबले हम जिंदा रहब तोहरे संगे साथे मा, नहीं तो हम केहू के संगे साथे मा जिंदा नहीं रहब। तो चाहे जो कुछ हुए, चाहे मंदिर मा, चाहे कोर्ट मा, चाहे कचहरी मा, चलो दुनहो जन मिलके बियाह कई लिया जाए। माई भौजी सहमत नाई हुई हैं, यही के नाता हमें माई के घरे नाई जाए दियत हैं कि हम माई के घरे चली जाई। हाँ बड़की भौजी, हाँ, तोहार बहिन ठीकै कहत ही, जतना ले कहिस है वतनी सब बात जायज है, नाजायज एक्कौ बात नाई है। अगर बियाह नाई करवइबू तो हम ऐसे अंदिर मंदिर मा बियाह कई लेबै। अरे बाप रे दादा, आई रहा सौरी सैताई, फंसाई लिहिन छोटकू अपने प्यार मा। आय बताओ, ई कवन रासलीला रचाई लिहो छोटका भैया? हम तब नाई जानत रहन कि हमरी छोटकी बहिन पा तू यही मेर के खेला खेलत हौ। का कही भौजी, एतना ऑटो चलायन, एतना टेम्पू चलायन, एतना बस रिक्शा चलायन, लेकिन कहूँ लड़की मिलबै नाई किहिस है। एक तोहरी बहिन हमरी पसंद मा आई गई है, त हम कहेन नाई है, यही का आपन जीवन साथी बनाई लेई, यही के संगे साथे मा हम आपन जिंदगी गुजारिश करब। देख लिया बाबू भैया बहिनी, तोहरे पचन आँख दीदा पसार के देख लिया। हमार छोटकी बहिनी आए रही सौरी सहिते खातिर, हमार छोटका देवर उनका फंसाए लिहे है अपनी प्यार मा। हैं, बताओ कवन गुनाह किहे है? अगर हाँ बाबू भैया बहिनी लोग, हमार देवर कुछ गुनाह किहे होई हमरी छोटकी बहिन के साथे मा, तो कमेंट मा जरूर बतायो क्या है गुनाह कइ दिहे है उनके साथे मा। लेकिन दीदी, जब कुछ हुए, हमारी अम्मा रोए रोए मर जइहैं, हम इनके साथे मा बियाह नाई करब। ना तो जिंदगी गुजारिश करब। देखो कौने मेर के इनके सकल सूरत है। हम इतना सुंदर लड़का जोगड़ियाएन रहा बियाह करे खातिर, लेकिन हमार किस्मत फाटि गए यही घर मा आइ के। न आए होइत तो बहुत बढ़िया होते। अच्छा चलो हमार छोटकी बहिनी, कौनो बात नाहीं है, दुनहो बहिन मिल के यही आराम से रहा जाई, करा जाई, खावा जाई, ना केहू ना हंसा जाई, ना केहू दाँत देखे पाई, समझियो? सुनियो, सुन लियो, तोहरे बहिन के कैसन बुद्धि विचार है, और तोहार तो बुद्धि जैसे लागत है कि कपार फुअरी, यही मेर के बुद्धि है। इतना पढ़ का लिही है कि पूरी डीएम कलेक्टर बन गई है। तू तो चुपाइए मारे रहो, तुमसे तो हम कुछ कहे नाहीं है। चुपाई ना मारे हन तो कहूँ कुछ बोलित हन? कौन जरूरी है तुम्हें बोलाई के? हे बाबू भैया बहिनी लोग, देखो दुनहो जन प्यार कइके बैठिन है, तो कमेंट मा जरूर बतायो कि कैसन लाग है दुनो जन के जोड़ी।